बहिया में कसी। ऊपर आ जाओ, ऊपर बैठ, ऊपर बैठ, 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 बैठ। सारे को पक्का गाय भगाए, ये तो फिर आ गए हैं। भैया, इनका छोड़ा, इनका रात भर हम प्रैक्टिस करवाए हैं। अच्छा। हाँ, हाँ, अपने दम पा गई हैं, हमरे वजह से गई हैं। अच्छा, चला ठीक है, जा गावा, लेकिन अगर अबकी ना गाए पाए ना, तो इनका बंडी उतार के उसको चड्ढी उतार के मारो। ए भैया, रुक, रुक। देख भाई, हमारी इज्जत के सवाल है, गाय दे। ऐसे भी चड्ढी उतार के मारी। हाँ, ठीक है भाई, टेंशन ना ले, हम ठीक है, चला गावा। चलो। वन, टू, थ्री, फोर, चला। बहिया में कस के सैया। अबे साले। लेकिन एक सेकंड। रुको जरा, सबर करो। अरे।